अरे वाह, कुछ सही ध्यान आए तब। अरे मौसम बड़ा स्टॉक लागे। बढ़िया ढंगी है। अरे टूट गया। बगल हो। एक ऐती ना, एक ऐती ना, एक ऐती ना। एक ऐती ना, बस, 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 बस। नेवड़ी वाले नाना। अरे तो कैमरा तो है, खराब ना हुए सबके। तो वो उनके वाला मेन बात ही है ना। एक तो पानी में बहुत कोनो दिक्कत नहीं है। पुछ पुछ कर दिया, पुछ पुछ कर दिया। एक बैग दाबे। सूरज कहते पता नहीं ना कहाँ। बस, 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 बहुत सही फंसा है। अरे। ए, अब चल, ए। ए, दोनों को ऊपर डालना सही रहे। और कपड़ा खराब हो जाए। खुदे लागे पानी देगा। फूल लगा, फूल। सूरज। बुलावा जाए तनका। एक कैमरा एक ऐती रहे दे, एक ऐती रहे दे। चलो, बाद में बताओ। नहीं, नहीं, अब वहीं बताओ। नेमो या जौन पाए है, लगवाए आइए सर। ये लाइए। हमें कह दी सब का। अबे हम रखे। चला, चला। सही है। जितना जे करे, उतना। क्या यार, कितना देने लगा है। खत्म हो गया। अब ये वाला रूट खाली आ गया होता है। आर्यन, अब आओ, ये खत्म हो गया। हाँ, बाप। भैया, और का? लगा दे। रिकी, आवा अब। जवन रात दे दे, और का भाई? अभी बाकी है। थोड़ा सा ही नहीं खाती है। लो, तो जोड़, हाँ। लो, लो, लो। शुभम मामा बोला। बैठा है। तो भैया, आप सब देखत, ये रमेश भैया दूल्हा बन चुका बाटे, बारात लेके आ चुका बाटे ना, और अब स्टेज हो जात बा, जहाँ के स्टेज पे दूल्हा बैठ चुका बाटे, दूल्हा बन के रमेश भैया। बुबारा। हाँ, बुबारा लागबो कुत्ता सारा ना। लेबे। लेबे? हाँ। बुबारा बाद में लीन जात बेटवा, अबे चाचा के शादी होत बा ना बुबारा में। तो भैया रे, आप सब देखत होइए रमेश भैया, रमेश भैया दूल्हा बन के बैठा बाटे स्टेज पे, दुल्हन का इंतजार करत हुए। बुबारा। बुबारा के साथ। बुबारा तो लेबे। भैया दुल्हन आवे गे बाटे। बुबारा लेबे। हाँ, बुबारा लेइहैं हमार बिट्टी। बारात होई जाए चाचा के तो लेबे ना बुबारा। हाँ। हाँ, चाचा दूल्हा बना बाटे ना। हाँ। हाँ, चाचा दूल्हा बना बाटे, दुल्हन के इंतजार करत बाटे। जौन की दुल्हन आ चुकी बाटे। बुबारा। धीरे धीरे कदमों से दुल्हन आवत। बुबारा लेबे। बुबारा लेबे? हाँ। हाँ, बुबारा माँ भैया ले। तो भैया, आप सब देखत होइए रमेश भैया की वाइफ दुल्हन बन के पल्लू के नीचे घूंघट में धीरे धीरे कदमों से आवत बाटे। तो जो भाई स्टेज पे, स्टेज के सामने पहुँच चुकी बाटेन दुल्हन बन के। और अब एक क्लिप फोटो वीडियो बन शूट होत बाटे स्टेज वाला। और इंतजार बा सारे पब्लिक का। इधर सारे पब्लिक देखत बाटेन, जयमाल होइ जात बाटे रमेश भैया और उनकी वाइफ सारिका जी का। तो भैया, आप सबका हमार वीडियो कैसे लाग, कमेंट में ज़रूर बताइए। लाइक, शेयर, कमेंट सब करिए। तो आगे का कार्यक्रम होइ जात बाटे। रमेश भैया दुल्हन के हाथ पकड़ के स्टेज पे चढ़ावे जात बाटे। बातचीत होत बा। दुल्हन बुबारा लेबे। बुबारा लेइहैं। ए तो भैया बुबारा के पीछे पड़ी बाटे, बुबारा लेब, बुबारा लेब। तो ये आप सब देखत होइहैं रमेश भैया। तो भैया आप सब देखत होइहैं दुल्हन का घूंघट उठा देहेन रमेश भैया। घूंघट उठ चुका बा दुल्हन के भैया हमरो से। दुल्हन तैयार हो चुकी बाटे स्टेज पे जाए बिना, स्टेज पे चढ़े बिना एकदम पूरा। ए तो बुबारा के पीछे पड़ी बाटे, बुबारा बुआ रखे बाटे, जा बुआ से मांगा बुबारा, जा। अभी बारात ना, अभी दुल्हन बनी बा ना बा। फूट गया। हाँ, फूट जाए अबे। तो भैया घूंघट उठा चुका बाटेन, तो चेहरा दुल्हन के देखे आप सबका देखाउब बाद में। अबे हाथ पकड़ के स्टेज पे ले जात बाटेन रमेश भैया दुल्हन का। तो भैया आप सब देखत होइहैं दुल्हन स्टेज पे पहुँच चुकी बाटे। और अब वरमाला जयमाल होए। तो आप सब भैया ऐसन वीडियो में बना रहें, आप सबका आगे के सीन देखउबे आप सबका। इधर जयमाल होइ जात बाटे, सारी लड़कियाँ चढ़ गइन स्टेज पे। तो दुल्हन दुल्हन आमने सामने आवे वाली बाट, आमने सामने आ चुके बाटेन। अब वरमाला पहनावे जात बाटेन दुल्हन दूल्हा का। तो आप सब भैया ऐसे वीडियो में बनाए रहें, आप सबका हर चीज़ देखे के मिले वीडियो में रमेश भैया के शादी से जुड़ी। बुबारा, बुबारा लेबे। तू बुबारा लेबे? हाँ। चाचा के शादी होइ जाए तो बुबारा लीन जात बेटा। भैया ये तो गुब्बारा के पीछे पड़ी बाटे। हाँ, इधर पापा जी और दादाजी, हमरे पापा जी गए रहेन, बैठा बाटेन इधर। तो जयमाल पे वरमाला अबे ना होत बाटे। बातचीत, पता नहीं कौन बातचीत करत बाटे। इधर जयमाल होए वाला बाटे, शायद आरती उतारी जात बाटे जयमाल पे। अबे जयमाल ना बच्चा, परेशान ना करा, बनावे तो वीडियो बच्चा। तो भैया गुन्नू बहुत परेशान करत बाटिन, बनावे ना देत बाटिन वीडियो। तो भैया अगर कोनो गलती होइ गई होए तब आप सब मतलब माफ़ करत जइहें, हमसे कोनो गलती होइ गई होए तो वीडियो में तो माफ़ करत जइहें। अगर वीडियो हमार अच्छी लाग होए आप सब लाइक शेयर कमेंट करिहें। और रमेश भैया के शादी के एंजॉय ले जा भैया, जे आप सब ना आए बाटेन। और तो भैया वरमाला, मतलब वरमाला, माला जयमाल जौन होत होए, पहिनावे जात बाटेन। दूल्हा दुल्हन का पहिनाए, दुल्हन दूल्हा का पहिनाए। हम सब ऐसे वीडियो में बना रहें और शादी का एंजॉय कर लेत जाए। वरमाला पहनाओ भाई, जल्दी से कार्यक्रम आगे बढ़ाओ। आमने सामने हो चुके हैं, जयमाल पे खड़े हैं। बहुत टाइम लग रहा है, बहुत टाइम लागत हो भैया इनका सबका। पहिनावे में भैया, पहिना। तो भैया आप सब देखत हो, ये जयमाला, माला पहिनावे वाला बाटे रमेश भैया और उनकी वाइफ एक दूसरे का। तो टाइम ना, जयमाल होइए भैया, आप सब देखत होइए। लड़की, मतलब लड़का पर दुल्हन दूल्हा के पहिना चुका, दूल्हा दुल्हन के पहिना देन। स्टेज सब हो चुका बा। अब फोटो शूट होत बा भैया। अब सब ऐसे वीडियो में बना रहे हैं। इधर सब प्रेम, जीजा, भाई सब मस्ती करत बाटेन बैठ के, जयमाल देखत बाटेन। इधर मामा जी बैठा बाटेन।